रोटी दाना तो बनाए दीने गवा। आज चलिहैं कि काल चलिहैं गुठला बच्ची खिया, निकासन तब आ जाए आए। चलती आ जाए तो आज तमाम मेहरिया बटुरी हुइहैं हुआँ। का जनी, हमसे तो कुछ बताइन नहीं, कहाँ तैयार हुआ चला तो तबे तो चला जाए। आ टराली वराली कहती नहीं करे, का जनी करिन कि नहीं करिन बुढ़ंचा। अरे का कहतू अम्मा, निकासन तो आए, आजा गुठला बच्ची बोलाइन है। का कहतू, जइहा वइहा ना का, टराली वराली नहीं करे का? तुम तो कहतू रही टराली करबे, मारुति वैन करबे, जीप करबे, का भवा? मोटकाऊ, हमार बिटिया आए, तुमसे ज्यादा हमका फिकर मोटका ना। टराली करेन, ट्रैक्टर करेन, जीप करेन, गांव भर के मेहरियन का कहे हन, चलो बधावा पियरी लइके। सब सामान वामान बनाए भइउ, बनाए चुनाए के लइके चलो, सेठौरा ठौरा तो बनिन गए, तैयार होइ गए सब कुछ, लड्डुआ तो काल्हिन बनि गए रहे। अरे अम्मा, सब सामान अमान रेडी है, तुम कहा तो, कहा तैयार होई, फिर हम पंचे कहा तो। बासन वासन परे रह दिया, मांजा जाए, फिर लौटी लौटी आवा जाए तो। हाँ, हाँ, चलो हाली, और रंग वंग लगाई लिहो कई दे से। तिनी के मेकअप वेकअप कर लिहो, निकी निकी साड़ी धोती कर लिहो, पहिन लिहो, बेइज्जती ना करवायो, तई निकी निकी पहिन लिहो, जो पहिनतू है लावत सब बम्बई से, वही बीती वाली सब पहिन लिहो, ऐसे घर वाली रोज ना पहिने रहो। जाओ, हाली से तैयार हो जाओ, मंझली कहाँ, वहू के बुलाई लिहो। आवत है मंझली, गए बहिरे आवत होई। चलो फिर हम पंचे तैयार होई सब जनी, फिर अपन जौन है आ जाए टराली वराली तो बताओ। चली चंपा चमेलिया उनका कहि दे, अतनी के मेकअप वेकअप ढंग से उन्हों कहिया कराई दिए, तुम्हारी नंद आही, कौनो बात नहीं, साड़ी धोती दइ दियो ना हुए तो पहिने कहिया उनके पास दुल्हन का दइ दिया, अपन पहिन पुहिन लिए। बुढ़ंचा, हम काहे के साड़ी धोती हम पंचे लइके दइ दई, आपन आपन पहिने के दइ दई। अरे जौन उनके भतार लइके दीन हुए वहाँ पहिन के चलिहैं। लोले लाल की नानी बोली, लोले लाल की नानी, इके घुघुट्टाही के बिना बोले चैन नहीं एक्को दिन। आज हम राजीनामा खुशी से आन कि अपन राजीनामा तैयार हुआ, मेकअप वेकअप करा, आज खुश हन। तब वही ना ये हमार पूरा दिमाग खराब कर दिया, बीपी हाई करवाई दिया था घुघुट्टाही। हाँ? अरे अम्मा भड़का ना, निक निक दिमाग अपन खराब न कर। तो छोटकी चुप्पे रहुए तो हूँ। का जनी का, दई दीन जाई चंपा चमेलिया उनका साड़ी धोती जौन अपन पहिनिहैं ओढ़िहैं। चलो। हम जाई तो तैयार होई होई निकरो, हमहू तैयार होई लई, हमार वो झोरा टांगा होई खूंटी पहिया, वही का दई दिया, हमहू साड़ी धोती अपन पहिन पुहिन लई। काहे का वह दिमाग खराब करे रहत बुढ़ीवा कहिया तो हूँ। अरे दई दिया तो का होई जाए चंपा चमेलिया उनका। चलो। अरे मोटकी पतोहिया, सब कुछ धर लिहे कि नहीं वा? कुछ भूली तो नहीं, सठौरा के लड्डू वड्डू धर लिहे कि नहीं वा? आ साड़ी धोती गठर धर लिहे? अरे हाँ सासू अम्मा, सब कुछ धर लीन, तुम टेंशन ही आओ ना, फर्जी में है। सब कुछ धर लीन, गठरी धर लीन, साड़ी धोती धर लीन, लड़कवा का सामान धर लीन, लड्डू धर लीन, कुछ बाकी नहीं रहेगा बस ही। चलो खुशी मनाओ। अरे ले आओ तू रे ढोलक वोलक बजावत गावत चल तू। अउ का भौजी, गावत बजावत चला, गुठली के ससुरिया जाए रहे, लड़िका बच्चा भवा तो गावत बजावत चलक चाही तुमका। अरे सुखे भैया जा, तुम हो ई बीती बात करत, हमारी बड़काई जिज्जी कम जाने हो, बड़काई जिज्जी आही हमारी, ढोलक मंजीरा साथे लइके चल रही, का पता गुठली बच्ची के ससुररिया मिले कि ना मिले, यही खातिन साथे लइके चल रही, सब गइहैं बजइहैं। अरे तो बड़काई भौजी हुआँ गइहैं बजइहैं, हुआँ तो हम बहरवा बैठा रहबे। अब टट्टरे पहिया हमरे साथे चली रही तो गावत बजावत चलो, तो हियाँ के गौनई हमहू सुनत चली। ए सुखे भैया, तुमहू जौन कहा था, गौनई गावत चली रत्तवा मइहाँ मनई का कहिहैं? अरे गावत की नहीं मोटकी रे, मनई का कहिहैं? मनई से का मतलब, तो गाई दे, गावत बजावत जावा नहीं जात, गंगा नहानिया चाहे पियरी धोती लइके जा, सब मेहरिया गावत बजावत चलती हैं। देखो जीप ईप निकल गए आपन, सुखे भगाए रहो, तीन गाड़ी निकल गई, टट्टरवा बचा है। खंचड़ पंचड़ तो बुढ़ंचड़ टट्टर का नहीं, नवा नवा नीक नीक टट्टर कर तू तो भैया सुखे भैया भगावत लई चलती। ई तो जुगुर जुगुर धीरे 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 घचपच घचपच चली रहा है। अरे फिर भी हम बहुत कोशिश करी हन कि हम भगावत लई चली, मारुति वैन से आगे निखरी, फिर भी हम बहुत चाल में चल रहे हैं। देखो अब ट्रक हमसे पीछे है, हम तो फिर भी आगे हन। बहुत दिनैया पे भया मोरे लाल पापा, कहि के बोल मम्मी, कहि के बोल पापा, कहि के बोल मम्मी, कहि के बोल। बहुत दिनैया पे भया मोरे लाल पापा, कहि के बोल मम्मी, कहि के बोल पापा, कहि के बोल मम्मी, कहि के बोल। तोहरे भाई से तोर दादा रिसियाए गए, तोहरे भाई से तोर दादा रिसियाए गए, तोहरे भाई से तोर दादा रिसियाए गए। जाइके मनावा, जाइके मनावा उनके तू लाल दादा, कहि के बोल दादी, कहि के बोल दादा, कहि के बोल दादी, कहि के बोल। जाइके मनावा उनके तू लाल दादा, कहि के बोल दादी, कहि के बोल। बहुत दिनैया पे भया मोरे लाल पापा, कहि के बोल मम्मी, कहि के बोल। चल रे चंपिया, तो एक ठे सुनाई दे सोहर बढ़िया, रत्तवा कटि जाए। का सुखे भैया, कतनी दूरी बचा बेटवा? अरे अबे 2 किलोमीटर मा 15 मिनट रस्ता बाकी है। हाँ, मुंडन में, मुंडन में बुआ बड़ी ललचाई मुंडन में। अरे चंपा बच्ची, जैसे तुम ललचातू है ना नंद बनि के, वही तनकी गौनइयो खैर गायो। बुआ कहैं हमका हार दई दा, हमका चैन दई दा, हमका थान दई दा, हमका चैना सिकड़िया के साथ दई दा। मुंडन में, मुंडन में बुआ खड़ी ललचाई मुंडन में। हो मुंडन में, मुंडन में बुआ खड़ी ललचाई मुंडन में। अब हमका नहीं आवा, यतना आवत रहा तउन हम गाय दीना अम्मा, अब कहि दिया गाँव में मोटका हुनसे। आ एक बात जान लिया चंपा बच्ची होरी, हुआँ हमार बेइज्जती ना करियो, मोटका मोटका ना कहेउ। हियाँ घर मा कहि लेतू, लेकिन गुठली बच्ची के ससुररिया मोटका मोटका कहियो, जान लिया, झोंटा पकड़ पकड़ छोटकी हुआँ तुमका पीटे लागी, तो फिर तुम्हरे समझ मा आई जाई। हाँ, नहीं तो इज्जत बेइज्जती ख्याल रखियो। देख लिहे रे अम्मा, देख लिहे। का देख ले, सही तो कहत मोटकी पतोहिया। हुआँ मोटका मोटका कहिया तो वही के बेइज्जती न होई बिचारी के। अतनी पातर पातर मेहरिया के मोटी मोटी कहिया तो। आई जा सासू अम्मा, तुम तो और जतने जहिके हुआँ इज्जत करा, वतने माई भाव खाता भाव। तो बहिनी होरी, भैया होरी, आप लोगन का यहाँ गुठला बच्ची के ससुरारी जा रहे हैं, हुआँ देखउबे का रौनक है, का राव रंग है, आ निकासन है। तो आपो लोग हमारे साथे साथे पूरी वीडियो में सब लोग बने रहो। हाँ बहिनी भैया लोग सब लोग बने रहे, बताई दिया हमारी बड़काई जिज्जी की सोहरे कैसी लागी, हमारी चुड़ैलिनियों नंद की सोहरे कैसी लागी, सब लोग कमेंट वमेंट करके सब लोग बताई दिया। लाइक बहिनन से कह दिया, नहीं आप लोग भूल जात वीडियो सुने के चक्कर में। लाइक करो पहले। हाँ हाँ, अब ठीक, अब लाइक कर दियो, धन्यवाद। तो बहिनी आप लोगन का बहुत बहुत धन्यवाद। कुछ भैया बहिनिन का नाव ले लीन जाए भाई, बहुत दिन से नाव नहीं लीन गवा है। तो बहिनी सूरज शर्मा भैया हैं, लिखिन है comment, very very nice video। तो thank you, बहुत बहुत धन्यवाद सूरज शर्मा भैया। दिव्या आरबीएल चैनल का भैया ना सब्सक्राइब करे हुए तो जरूर सब्सक्राइब कर लियो, लाइक कर दियो, इतना प्यारे प्यारे कमेंट करा करो भैया। अनु सिंह है, कमेंट करिन है, 15 अगस्त वाली वीडियो में काल कमेंट करिन है कि उतिल बहुत अच्छा है लड़की वाला। तो भैया बहिनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद, इतना प्यारे प्यारे कमेंट कर दिन करो, लाइक कर दिन करो, शेयर कर दिन करो वीडियो का, बहुत अच्छी वीडियो आपका लगी है, तो बहुत बहुत धन्यवाद। अगला कमेंट है ठाकुर रणवीर भैया का, लिखिन है नाइस वीडियो, हंसे वाली इमोजी दिन है। तो भैया आपका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। अगला कमेंट हमरे करे रहे आशीष कुमार भैया, लिखिन है बड़का जिज्जी हम भी पनीर खाएंगे आपके हाथ के। अरे भैया बिल्कुल आप आ जाओ, पनीर बहुत बढ़िया बनाए खवाउबे आपका, जौनी जौनी तरीके की सब्जी बनाए बनाए खवा देब, उंगलियां चाटत आप रह जाइयो। तो आपका भैया बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद भैया दिल से। इतना बढ़िया प्यारे प्यारे भैया कमेंट करा करो, लाइक कर दिन करो, दिव्या आरबीएल चैनल का भैया जरूर सब्सक्राइब कर लियो। अगला कमेंट करिन है बहिनी गायत्री मिश्रा बहिनी, बहुत बढ़िया वीडियो बनाते हैं आप लोग। अरे बहिनी आप लोगन सब प्यार है, कृपा है आप लोगन की, आप लोग इतना प्यार दिया तो तबे आप लोगन की वजह से वीडियो बन पावत है। तो बहुत बहुत धन्यवाद गायत्री मिश्रा बहिनी, इतना सपोर्ट आप लोग करत जाओ, प्यार दुलार दिखावत जाओ, प्यारे प्यारे इतना कमेंट करत जाओ। दिव्या आरबीएल चैनल का बहिनी जरूर सब्सक्राइब कर लिहो, लाइक कर दिहो बहिनी। अगला कमेंट है हमरे कादिर शेख भैया का, लिखिन है जबरदस्त वीडियो है बड़की जिज्जी आप लोग का। खुद खाके सब पक गए जीजी लोग। हाँ, काल पनीर वाली सब्जी का वीडियो में यहाँ कमेंट करिन है भैया, तो आपका बहुत बहुत धन्यवाद। सब खुदे पनीर खा लीन है, जिज्जी लोग रह गए रहे, बड़की जिज्जी लोग। तो भैया बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद, हमेशा जुड़े रहत हैं कादिर शेख भैया। तो बहुत बहुत धन्यवाद भैया आपका वीडियो देखे के लिए, इतना प्यार सपोर्ट बनाए रखो आप लोग अपना अपना। अगला कमेंट करे रही हमरी सुप्रिया उपाध्याय बहिनी, लिखिन है बहुत ही सुंदर वीडियो जीजी और बहुत सारे दिल इमोजी दिहिन है, बहुत सारा प्यार दिहिन है। तो सुप्रिया उपाध्याय बहिनी का बहुत बहुत दिल से धन्यवाद और हमरी तरफ से बहुत सारा प्यार आपके लिए। इतना प्यार सपोर्ट बहिनी बनाए रखो। हाथ जोड़ के विनती है कि जौन प्रिय भैया बहिनी दर्शक दिव्या आरबीएल चैनल का नहीं सब्सक्राइब करे हुए तो जरूर सब्सक्राइब कर लिए। इतना प्यारे प्यारे कमेंट सब लोग करा करो, प्यार बनाए रखो। आप लोगन के आशीर्वाद से तो हम लोग चल रहे हैं, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है मेराज अंसारी भैया का, लिखिन है बहुत मजेदार वीडियो थी। हाँ भैया, तो बहुत बहुत दिल से आपका धन्यवाद, मम्मी जी का आपकी धन्यवाद बहुत, पूरी फैमिली देखत हमार वीडियो आपके यहाँ। तो बहुत बहुत दिल से मेराज अंसारी भैया, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद, धन्यवाद। इतना प्यारे प्यारे कमेंट आप लोग जब करत रहत हो तो हम लोग का पता चलत रहत कि आप लोग हमें वीडियो देखा, सपोर्ट करत हो, प्यार दुलार द्यात हो, तब हम लोग का पता चलत है। यही लिए हम लोग हमेशा कहा करित है कि कमेंट जरूर करो। कमेंट करे से हम लोग का बहुत मोटिवेशनल मिलत है, बहुत सारा प्यार मिलत है और बहुत सारा फिर मन करत है कि और वीडियो बनाई आप लोग के लिए, काहे कि आप लोग जब कमेंट करत हो तबे थोड़ा दिल खुश होइ जात है कि आप लोग इतने प्यार से हमें वीडियो देखत सब लोग। तो बहुत बहुत धन्यवाद मेराज अंसारी भैया के पूरी फैमिली का और मेराज अंसारी भैया का। अगला कमेंट आवा रहा है प्रीति तिवारी के आईडी से, लिखिन है, हम शिवानी, बहुत अच्छी बड़की जिज्जी। तो शिवानी बहिनी, आपका पहले बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी। और दिव्या आरबीएल चैनल का बहिनी जरूर सब्सक्राइब कर लियो, इतना प्यारे प्यारे मजेदार वीडियो देखे के लिए। और बस आप लोग का प्यार दुलार इतना बना रहत है तो वीडियो बनावे के मन करत है, तो प्लीज आप लोगन से हाथ जोड़ के रिक्वेस्ट है कि कमेंट जरूर करा करो। कमेंट करे से यह पता चलत है कि आप लोग का वीडियो कैसी लगी है, कैसी नहीं लगी है, कौन सी टॉपिक ज्यादा पसंद है, तो ई सब हम लोगन का नॉलेज मिलत है। तो इतना जरूर प्यारे प्यारे कमेंट आप लोगन कर दिया करो। तो शिवानी बहिनी, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। अगला कमेंट करिन है हमरी रश्मि वाजपेयी बहिनी, अपर्णा वाजपेयी बहिनी, लिखिन है, बहुत अच्छा लगा आज का वीडियो। तो बहिनी, आपका बहुत बहुत धन्यवाद। मम्मी जी कैसी हैं बहिनी, कमेंट करके जरूर बताएं। मम्मी जी का भी बहुत बहुत धन्यवाद, पूरी फैमिली का बहुत बहुत धन्यवाद आप लोगन का वीडियो देखे के लिए। इतना बहिनी प्यार दुलार इतना बनाए रखो आप लोग, आप लोग के आशीर्वाद से हम लोग आगे बढ़ रहे हैं। तो बस इतना साथ ना छोड़ो, आप लोग इतना प्यार दिखाए रहे हो, तो आप लोगन का बहुत बहुत दिल से बहिनी धन्यवाद। मम्मी जी का भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। इतने प्यार से आप लोग हमारी वीडियो देखत हो टाइम निकाल के, आप लोग इतने कीमती समय द्यात हमें वीडियो के लिए, तो आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है आराधना के लोकगीत। तो आराधना बहिनी, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। लिखिन है मजेदार वीडियो, बहुत मजेदार, और हार्ट वाली इमोजी दिन है। तो आराधना बहिनी, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद, इतना चैनल से जुड़े रहा, बहुत बहुत धन्यवाद बहिनी। बाकी हमरे जौन प्यारी प्यारी ऑडियंस है, जैका जैका नाम छूट गया है, दिल से माफी चाहित है। संजू पांडे बहिनी हमेशा जुड़ी रहती हैं, तो उनका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। गरिमा श्रीवास्तव बहिनी, आपका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। जौन नए नए प्रिय भैया बहिनी दर्शक जुड़त हुए, दिव्या आरबीएल चैनल का प्लीज हाथ जोड़ के रिक्वेस्ट है कि जरूर सब्सक्राइब कर लिए, इतना लाइक कर दिए, प्यारे प्यारे इतना कमेंट कर दिन करे। जौन भैया बहिनीन का नाम छूट गवा हुए, प्लीज माफी चाहित है, अगले वीडियो में जरूर लीन जाए, नेक्स्ट वीडियो में। तो आप सब लोगन का भैया बहिनी फिर से एक बार बहुत बहुत दिल से धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। भैया बहिनी होरे, हम बस यही वीडियो में यहाँ गाँव के रीति रिवाज और गाँव के पूजा पाठ हर चीज दिखावे के कोशिश करित है, गाँव के अवधी भाषा को आगे बढ़ावे के कोशिश करित है। तो बस इतना प्यार दुलार आप लोगन का चाहिए, आप लोग प्यार दुलार इतना बनाए रखियो तो हमार अवधी भाषा जरूर आगे बढ़ी, अवधी भाषा का कोऊ भूल ना पाई। और गाँव की जौन हमारी संस्कृति है, सभ्यता है, जरूर हम लोगन के दिल में बसी रही, जुड़ी रही। तो यही लिए बस यही मकसद है इन सब वीडियो बनावे का, ताकि हमें जितने व्यूअर हैं, जितने लोग देखत हैं यूट्यूब चैनल के माध्यम से, ताकि हमार संस्कृति गाँव के और सभ्यता भाषा अवधी आगे बढ़े और संस्कृति का हमें सभ्यता का कोऊ भूले ना, चाहे जितना बड़ा आदमी बन जाए, चाहे जो को, लेकिन हमार भाषा ही हमें प्रेरणादायक बचपन से रही है और बहुत सम्मानित हमार अवधी भाषा है, तो इका आगे बढ़ावत जाओ। आप लोगन का प्यार सपोर्ट सबकी जरूरत है, तो आप लोग भी हमें साथ हो तो जरूर आगे बढ़ी। तो आप लोगन का भी बहुत बहुत पूरे यूट्यूब चैनल के माध्यम से जितने हमें भैया बहिनी दर्शक हैं, सबका एक बार फिर से बहुत बहुत दिल से धन्यवाद।